सहेली हियाँ मूड़न है तो संझा के आइस आवा है, चले थे आज उनके हियाँ मुंडन मइहाँ। रेडी होइ जाए संझा के रे। ठीक है मम्मी जी। सासू अम्मा, हम का पहिन के रेडी होइ जावे? हमरे पास तो अइसन कउनो सामाने नाई है, ना कउनो बढ़िया साड़ी है, ना हार है, अउर ना साड़ी मैचिंग चूड़ी बिंदी कुछ भी नाई है। हम का पहिन के रेडी होइ जावे? अरे, तोरे शादी कइहाँ 6 साल होइगा, तोरे पास कोनो साड़ी नाई है का? वही पहिन लिहो। अउ वैसे तू जाते कहाँ हो? अरे सासू माँ, अपने तो अबही कहत रही हो कि हमरे सहेली के घरे मुंडन के आइस आवा है, सबका चले थे, सबके निमंत्रण है। अउ अपने फिर का तू कहाँ जाए थे? छोटकी बहू का निमंत्रण है और हमार सबके, तोहार नाय। एकर मतलब हम घरे रहबे और तोरे सब जाबो। हाँ, हम सब जाबे, तू ही खाली न जाबो। जहाँ जात हो, तहाँ बेइज्जती कराई देत हो। चेहरा के सथवा सथवा तोहार दिमागियो खराब है। 6 साल होइगा शादी भए, लेकिन अबहिन तक के कउनो तौर तरीका तोहरे पास हइये नाई है, कुछ भी नाई सीख पायो। जैसे अपने नैहरे रहत रही, वैसे हियाँ रहत हो। अरे मानी तो तोरे नैहरे कुछ नाई रहा, पर हियाँ तो सब कुछ है, हियाँ तो ढंग से रहा करो। देखो, जब तक तू हमरे लगा खड़ी रहबो, हमरे मुड़वा पे चढ़ के ना, तब तक हम तुम्हें बोलबे करबे। ऐसे अच्छा यह हुई कि हमरे नजर के सामने से दूर चली जाओ, जाओ अपन काम करो, जाओ। काहे से तोहार चेहरा देखी थे ना, तो हमें गुस्सा आ जात है। तोहार चेहरा तक हम नहीं देखा चाहित है। छोटकी दुलहिन, संझा के खूब बढ़िया से तैयार हो जाए पहिर ओढ़ के, और ई हार जरूर से पहिर लिहो, भुलायो ना, ताकि सब लोग देखें तो देखते रह जाए कि हाँ, हमार पतोह हुए कितना सुंदर ही। वैसे सासू अम्मा, दीदी अगर चलतीन सथवा तो अच्छा लागत, कहूँ कौन बुराई रहा? अरे दुलहिन, ओका रहाई दो हिये घरे, ओका अपने साथे ले जाई बेइज्जती करावे थे? बेइज्जती नाई करावे थे हमें, ओका नाई ले जाए थे। तू चलो बस, उनके कौनो एक्को पैसा के तौर तरीका हइये नाई है, तो उन्हें का करे लेके जाई? खाली वे घर के काम करे के लिए बनी ही, बस वही करें, और जाए आवे दे कहूँ नाई बनी ही। अगर जैसे ओका हम लिहत चलबो करबे, तो सभे का कहिहें हमरे बारे मइहाँ कि एक बहू कितना सुंदर, चांद सा मुखड़ा, और इतना पढ़े लिखे, और एक का देखो, करिया कुलूटी, और ना पढ़े ना लिखे, एकदम से गवार के तरह रहत ही, गवार के तरह बात करत ही, तो हमें बेइज्जती नाई करावे थे आपन, उन्हें ना ले जावे। अरे सासू अम्मा, अब जैसे तुम्हें ठीक लागे, एमा हम का कह सकित है। वैसे तो हम खूबसूरत बहुत हन, हमरे पैर के धूल बराबर भी नाही दीदी। अरे दुलहिन, यही सेती तो तुम्हें अपने साथे लेके जाइत है, उन्हें नाई। अरे सासू अम्मा, आप तो बहुत समझदार हो। पता है तुम्हें, हमरे मायके मइहाँ आपके सब लोग बहुत तारीफ करत हैं। अच्छा, अच्छा, अब जाके तू आराम करो, संझा के चले के। बेवकूफ सास। दूसरे दिन। छोटकी दुलहिन, खाना तो तुम्हें हियाँ के पसंद आवा है कि नाय? हाँ सासू अम्मा, ठीक रहा। अरे का ठीक रहा सासू अम्मा, सब्जी दाल तो खइबे नाई करिन, अचार और दही से रोटी खाइन ही। काहे छोटकी दुलहिन, काहे नाई खाई सब्जी? तुम्हें हियाँ के सब्जी नाई नीक लाग का? ओ, का है सासू अम्मा, दरअसल हम घुइया के सब्जी नाई खाई थे, यही से हम नाई खाएन, हमें ना अच्छा लागत है। अरे छोटका, ई तो तोहार ससुरार हुए, ससुरार मा चाहे कुछ अच्छा लगे चाहे ना अच्छा लगे, वो तो खाए के यहाँ पड़ते है, है कि ना अम्मा जी? अरे छोटकी दुलहिन, तू घबराए काहे गयो? तोहार जौन मन कहा करे खाए ना, वो बताए दिया करो अपने जेठानी सेती, वही बनइहैं। जौन तोहे पसंद रही, वही बनी, दूसर ना बनी। बड़की दुलहिन, जब खाना बनावे जाए लागा करो ना, तो पूछ लिया करो चक्कर छोटका सेती कि का छोटका खइहें, का ना खइहें। जौन छोटका के यहाँ पसंद होए, वही बनावा करो, दूसर ना बनावा करो। सासू अम्मा, आज हमरे मम्मी जी के फोन आवा रहा, बाजार गई रही, उन्हें एक साड़ी बहुत सुंदर पसंद आवा है सिल्क के, हमरे पहिया भेजिन ही फोटोया, दिखाई दी? हाँ, हाँ, ई तो बहुत सुंदर साड़ी है। सासू अम्मा, पूरे 7000 रुपया के है। हाँ, हाँ, तो साड़ी भी तो बहुत सुंदर है, 7000 के है तो। सासू अम्मा, हम अपने मम्मी से बोल दिहन है कि ऐसे एक साड़ी हमरे सासू अम्मा के लिए भी ले लिहो। अरे बहू रानी, इतना महंगा साड़ी हमरे लिए का करे बोल दियो है? अरे काहे, काहे सासू अम्मा, आप कतना ख्याल रखत हो हमार। वो तो है ये है। दूसरे दिन। छोटकी दुलहिन, बड़की दुलहिन, कहाँ है सभे? का हो सासू अम्मा, गोहराई है? अरे, तोरे अतनो नाई तमीज है कि कोई बहिरे से ती आवे तो पानी लेके आवे चाही, छुच्छे चली आवे दौड़ते। ठीक है माँ जी, लाई थे पानी। छोटकी दुलहिन, ओ छोटकी दुलहिन। आई थे सासू अम्मा, आई थे। लो सासू अम्मा, पानी। लो पानी ले जाओ, रखो, बहुत तेज प्यास लाग रहा, आधा गिलासा पियन। छोटकी दुलहिन, तो अगवा आवो। अरे छोटकी दुलहिन, देखो, देखो ई सड़िया कैसन है। अरे सासू अम्मा, ई तो बहुत सुंदर है साड़ी। अरे छोटका, वैसे ई सड़िया सच में बहुत सुंदर है। वैसे सासू अम्मा, ई केकरे लिए लेके आई है साड़ी? अरे, और केकरे लिए लेबे? तोहरे लिए लान है दुलहिन, और केकरे लिए लेबे? तो बतावत रहे कि हमरे नैहरे शादी है, तो यही से ले आयन है। ये अपने नैहरे जाए शादी में, यहाँ पहिने बढ़िया से थी। सासू अम्मा, एक्के साड़ी लाई है का? हाँ, एक्के साड़ी लायन है। ये अपने मायके गई है, इनके मायके में यहाँ केहू के शादी है, तो बस यही से कि एक साड़ी इनके लिए ले आयन है। ठीक है सासू अम्मा, साड़ी बहुत ही सुंदर है। सच में सासू अम्मा, साड़ी बहुत ही सुंदर है। हाँ दुलहिन, हम कम से कम 50 साड़ी देखे रहन, ओमहन में से छाट बीन के एहका लेके आयन है। अच्छा सासू अम्मा, अभी साड़ी लेके हम जाई अपने रूम में हियाँ? हाँ, हाँ दुलहिन, हियाँ बहिरवा खड़ी का करबो, जाओ अपने रूम में आराम करो, जाओ। हम तो बस ऐसे झूठे कह दिया ना कि हमार मम्मी तोरे लिए 7000 के साड़ी लाई ही। देखो, ये तो सच में हमरे लिए 7000 के साड़ी ले आई ही। इन्हीं के यहाँ कहा चाही कि बेवकूफ सास, सच में बेवकूफ है ही। बस ऐसे हम अपने सास के यहाँ अपने बात में यहाँ उलझाए रही, ताकि जौन हम कही वही करें। जेठानी से बढ़िया से काम करावत ही और हमें तो महारानी बनाए बैठाए रही। अब एमहन हमरे फायदा तो है। आराम से बैठी रही थे, खाना पानी नाश्ता सब कुछ लाए के दियत ही और फिर हर एक जरूरत हमार पूरा करत ही और बिना मांगे। हमरे तो मजा है। भला हमरे खूबसूरती के तो हमें फायदा मिलत है। आखिर में अतना हम खूबसूरत हन, तो हमें बैठाए ना खोइहें तो का करबे करिहें। हाँ।